एक तो कुचरियो बढ़नी यह घर का मेहरारू नाय लगाए लेती। राम दे गो कर किरिया खा कही थे जैसे हमरे नाव लिखा रहत है। ई तो नाय सोचती कि भीतर कमवा हम संभारे है तो ला बहरवा दुआरा महारा बहार दिया करी। आय, ई तो बड़ी तेज तर्राक मेहरारू देखाथी। हे हम अघाई गइली हो, हम जुड़ाई गइली हो, जैसन सोचले रहली वैसन पियवा पाई गइली हो। खाना बनावे और लरिका संभारई, आई हाय हाय पियवा मंगरू बेचारे, आई हाय हाय पियवा मंगरू बेचारे। ये तोरे मेहरारू के कौने दिमाग के खी? अबहिन का अपने ससुरे के मनइन के ऊपर बरसत रही हो, अब गावे लागे। लागत है यह मेहररुआ का मर्दा का बहुत मुहात है। अरे, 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 फिर मुहा डोलत है, गवही जात ही। लेकिन गावत बड़ा बढ़िया ही, मना कहत है इसे ठड़े ठड़े सुनी। अरे अक्कऊ कमवा करई ना दियवई, मुड़वा पे बोझा सैया धरई ना दियवई, दिन रात हमरी सुरतिया निहारई पिया मंगरू बेचारे, आय हाय हाय पिया मंगरू बेचारे, आय हाय हाय। के हो दादा? लइ लियो, लाली लइ लियो, लिपस्टिक लइ लियो, बिंदी लइ लियो, चुड़िया लइ लियो, कंघी लइ लियो, शीशा लइ लियो, रुमाल लइ लियो, और जौन मन कहे तौन तौन लइ लियो। लेडीज चड्ढी है, बंडी है। अरे दादा रे, जाओ मनई एतने जोरा ला लाई का चिल्लाने, मनई डराई जाए। अरे हम कब से यहीं ठाढ़ हई, जब देखन बहारत बहारत तू जाए लागे तो कहन अब लाओ चिल्लाई। हमार काम है, बिसाती होई, बेचित है तो चिल्लाब ना तो का केउ तीसरा चिल्लाई? अरे नाई नीक किहो, चिल्लाब ना तो कैसे बिकाई? सही बात है। का का धरे हो मनई, सुने नाई ठिकाने। हे, तू तो बड़ा नगद नगद चीज धरे हो। लेडीज चड्ढी बंडी कुल धरे बा, लेकिन कैसे खरीदी? लेबू, लइ लियो, कुल वीआईपी बढ़िया ओरिजिनल सामान ला हई। चाहत तो रहा। तो उतारी? अरे रुका रहो, काहे जल्दी आना हो? बोल लियो, मने यहाँ खड़ा होइके हमार टाइम पास करे खाए। तहार मुँह निहारी का? अरे हम बेचे वाला होई, खरीदबू तब हम खुश रहब। हे ढेर ना ऐंठो, नाय हथवा में देखत हो का है? अरे जानित है, मेहरारून के हाथे में कुचरी और बेलना, ई दुई अगर रहे तो जान लो खतरा है। अच्छा का लिया का झट से बताई दियो ई। पहले तो हम एक ठो क्रीम दे दियो, और कोनो बढ़िया क्रीम चाही भैया। अरे तो जाओ पैसा वैसा लइ आओ, ऐसे दुआरा महारा रोड सड़क बहारत हियो, पैसा नाई हाथ में लिहे हियो, सामान दई दी और कोनो गली कुच्चा में भाग जाओ तो हमार पैसो फंस जाए। हम तो पहली बार यह गाँव में घुसरा है अबहीं। ये मोरी मैया रे दादा, तहार के पैसवा लइका भाग जात है। हाँ, ई तो बात करत हो मनई। अच्छा, तो बेलौजियम धरे हू का? अरे दादा रे, मने जबनिया संभारी के बोले ना, अब जौन मछिया है बची नाई तहार, कुल बीनी लियब। हाँ, ई तो मेहरारू बा हो। का कहो, बहिर नाई है? कहा तो निहाय मेहरारू बा हो ना? तोहरे मेहरारू वाले तो सोझे हुआ अब। करता हुई हैं दिन रात घरे तुमसे। काहे से तू बड़ा सोझे देखात हो। उल्टा बोलत हू कि सीधा? मने जाना जाना हो तू। दादा बिखसे भरा देखात हो, तो मेहरारू केतना खुश रहत हुई तुमसे। अच्छा छोड़ो ई कुल बात, हमें बताई दियो, का का तुहा चाही? अरे दादा बहिरा हो का? अभी नहीं कहन ना है क्रीम। अरे हे मनई, सुनो ई, हम कौनो ऐसन क्रीम दे देते हो ना कि हम तनिक साफ हो जाइत। हमरे ई जेठानी हई बड़की जिज्जी, और एक जनी हई दादा ललका जिज्जी बोला है। अरे दोनों जनी हमरे ले गोरा रही। कब्बो दोनों तीनों देवरान जेठानी इकट्ठा होई तो चाहे चेहरवा मिलाए लियो, उनके दोनों जनी ले तनी हमार कम साफ है। ओ, तब लागत है ना कि उनके लोग हमही से खरीद के क्रीम लगावत होइहैं। हाँ ही, फुरे मनई, लेकिन दादा कहियो बताई नाई उनके लोग। तो तू तो कहत हई कि पहली बाजी ह गाँव घुसरा है, तो कब हमरे ललका जीजी बड़की जीजी क्रीमिया दे दियो दादा। अरे बाप रे बाप, उल्टे फांसी गन। लाओ कौनो बहाना मारी खरीदा या हमार बिकाए। मेहररुआ तो कुल पोल अपने दे दीस, तो हम हाँ का हमका लागत है। और इहो सुनो, नहरिया पर जितना मेहररुए बैठैली, वो अगर हमसे सामान खरीदे थी, तो काव कहैली कि देखो हमरे घर का मनई जाने ना पावे। अच्छा, तो ई बताओ मनई कि वही मेहररुअन मा तब ऐसो कोनो मेहरारू देखे रहो कि जवन 2 किलो का जूड़ा बांधती हुआ या पसरा लेके हुआ चकरिया ठका मोटी का? ओ, उन्हीं के सथवा एक जनी और रहती ही, गलवा पर ऐसे जुल्फी झूलत है कटाए रहती हैं, और मुड़वा मा लाल लाल फुलरा लगाए रहती। अगर ये हमेर वह गोली मा मेहरारू देखे होबो, तो जान लियो, जौन मोट टाठी वो हमरे बड़की जिज्जी हुआ, और जौन तनिक मने से दोबर ही, वो हमरे ललका जिज्जी हुआ। दोनों जनी जेठानी लागा। जब ये आधा बात बताइन दी, तो काहे ना झुट्टो कह दी, हाँ, खरीदा हमार आमदनी हुए। बस, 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 जैसे तू बताऊ एकदम वैसे रही। और उनके दोनों जनी हमसे क्रीमिया लेवे के बाद कहीं देखो कहू से कहो ना, तो देखो अपने जेठान लोग से कहे ना लाग्यो कि उन्हीं से क्रीम लइके तो नाई लगावे लियो कि जवन इतनी गोरहर हियो। अरे हमार मनई तू इतना कह दिहो ए, तो जान लियो कि हमें जियाए लिहो। अब कानो कान, चाहे जौन किरिया कहो गंगा उठाए ली, हम नाई कुल कहे जाबे। हमें तू पोलवा दे दियो, हम ऐसे जान गएन कि दादा तब्बे तो दोनों जनी टमाटर अस गोरहर गोरहर हई। हमहू का तू है क्रीम दियो। क्या सामान के दोनों जनी चोरी चोरी खरीद लेनी। सोचेली कि मने और केउ ना जान जाए, तेहू गोरहराइ जाए, नहीं मनई? हाँ, तो तू तो कुल जनते ही हो। अरे जेठानी हुआ ना, सोचती होइहैं जौन क्रीमिया लगाई था तौन या ना जाना नहीं, एनहू गोरहराइ जइहैं। मनई रे, तहार कहबो बेजा नाई है, जौन कहत हो सहिए कहत हो। सच के सिवाय तो एक्को बुन झूठ नाई कहत हो। हाँ मनई, अच्छा ई बताओ, तो मान लिया अब के जाने ई दुआरा मोहरा ही होबे करे, और के हमरे जीजी उजी आए परे, मने हमरे जेठानी लोग, तो देखो मनई ना, किरिमिया का नौवा उनके लोग के सामानवा लियबे ना किहो। चोरी चपाटी वही नहरिया को यहाँ चलो, आए जा पकड़ाए दियो हमें, हम तो पैसा दे दिया। लेकिन भाई हमरे किरीमी का भेद ना खोलो, केनहू चोरी लिही उहे वाला, और एकदम ऐसे उहे वाला दियो जौन उनके लोग लगावत ही। का नौवा रहा मनई किरीमिया का? किरीमिया का नौवा तो नाई होश होत है। अच्छा, नीक किरीमी का नाव बताओ तू तो, जौन बढ़िया नीक होत हो तोहरे नजर मा। जाओ ये तू मनई, तू दादा बेचत हो, ना जानत हो, हम जानब? उहे फरिया न बबलिया जानी था खाली, और नाई तो का बोला वो बीका टार्मियरिक। दोनों धरे हई, और जैसा नौवा लिहू तू, सेम उहे लिखलो है। हे मनई पढ़े लिखे नाई है, तो सुतारिया नाई बोल पाइत, वकील तो अपने जान इतना जानी था। अच्छा ई बताओ कि अब क्रीमिया तुहा पकड़ाई दी, तो ट्यूबवा पर की क्रीमिया पढ़ लेबू? भागो, कौन मेर मनई हो, कही था दादा कि एको नाई पढ़े लिखे, जे तोरे मनई। चलो गा ठीक है, जैसे इनके लियो ढंग नाई है, वैसे हमें लिखलो है अगड़म बगड़म। मनई हो, इतना लेकिन अनड़ियो ना जाने, बताए दिया था। अगर तू हमें दिहो यही दोनों में से कौनो एक क्रीम, तो हमरे गाँव में एक ठो बहुत बड़ा मनई के पतोह उतरी ही, वन्हा लइ जाके हम देखाइ देबे, कहि देबे अपने क्रीम से मिलाओ, देखो हमार ओरिजिनल है कि डुप्लीकेटवा हुआ। जब तो डुप्लीकेटवा देबो तो देखो, फिर तू दोबारा हाले नाहीं पइबो। रहे दो बाऊ ना, रहे दो, हम तुहें क्रीम दियबे नाहीं करब। तोहरे दोनों जेठान का दीत है, और बराबर 2 साल से लगावत ही नहरी पर लैला हमसे, और उनके लोग केहू से जबान नाहीं खोली। हो तू जा, तू पढ़ा लिखा मनई से पढ़ावे कि क्रीमिया देखो डुप्लीकेट हो कि ओरिजिनल। अच्छा रहे दो ना मनई, रहे दो दादा, सही कहो तू, नाहीं देखाइब केहू का। जब उनके लोग नाहीं केहू देखावत ही तो हम काहे देखाई? बड़ी होशियार है। एक रोजिया अपने ललका जिज्जी से कहे नहीं कि ये जिज्जी, दादा तोहार इतना गोरहर गोरहर गाल रहत है, राज का बात बतौती नाहीं, तो का कहत ही, अरे हम मलाई लगाई थे दूधे का। और जब एक रोज ऐसे मनई बात बात मा अपने बड़की जिज्जी से पूछन, अरे दादा वो कहत ही हम बेसन पोती था हरदी मिलाई के। ओ मनई, दोनों जनी का रामो राम कानो कान कही था मनई, तोसे हम दादा कब्बो हना देखन कि वह बेसन पोते मिला, वह मलाई पोते मिला। खाली खाल बस सोचत ही कि गोरहराई मा अपन रिकॉर्ड बनाए रहो पूरे गाँव मा, तीसरा ना गोरहराए पावे। तो ऐसन करो ना, तू हमार झउआ उतरवाए दियो नीचवा, और क्रीमिया लइ लियो, तो खाली काहे क्रीमिया भर लेबू, और कुछ लइ लियो ना मेहररुआ, चीज कुल चीज है, चड्ढी है, बंडी है। दादा चुप रहो तो, हाय रे बपई, हे मनई भाई, कुल ना काम रे, लाज लागत है, तू हमें ना जानते हम कैसा है। मने हमरे गाँव में ही एक ठो छिनरा दर्जी है दादा, फादिल दर्जी ना बोले, वो हमार पूरा देहिया नापे कहत रहे, कहीं पूरा देह ही नापा तो हम तहार ब्लाउज सियब। हम कहें दादा ना, हमरे बस का बात ना है, दखिनहा तो अपने मर्द के सिवा केहू देह छुआ नाहीं सकत ही। चली आन हम मनई, नाहीं सियानन के यहाँ ब्लाउज। हम दादा ई छुआ छुआ वालन से बहुत दूर रही था। तब तू हमार झउआ कैसे उतरवाइबू? या मोरी मैया, आ दादा ई तो कहूँ हमार जेठ लागो, ला उतरवाई दी। कौन या दिमाग कई मेहरारू ही, एकर कहती कहूँ छुई बनाए करित, और एकर कहती कौनो तू हमार जेठ लागत हो। हम का हमार काम बनाए, आओ पकड़ के उतरवाई दियो। अरे रुक जा, कुचरी बढ़नी हाथ में ले, पहले बहाई वका। हे मनई, कनवा खोल के सुतारे सुन लियो, तहार झउआ उतारे से पहले बताई देत है। मान लियो ई हमरे जिज्जी उज्जी अचक्के में आई गई, तो देखो भाई, उनके लोग के सामने क्रीम के नाव ना लिहो। हम वही दादा नहरिया पर बाद में तुमसे ले लेब तौन नीक। ठीक है, ठीक है, हम समझ ही गए ना। अगर मान ले उनके लोग आ जाती तो और चीज का नाव लेबे, लेकिन मने यह जौन तू चाहत हो ओकर नाव ना लेबा। हाँ, मनई जाने रहो, काहे से जब उनके लोग ना बताए तो हम काहे बताई? वह तो बात है, का करे बताइबू? अच्छा उतरवाओ। ए, रुको। अरे दादा, उतरवाए दिहन बाबू तहार। या मनई, सुनो ई, सोची था ना कि जाई अपने जिज्जू उज्जू बोलाए दी। हाँ, कि ना ना हो कुछ लाली लिपस्टिक घटा हो लिया मनई। बोलाए लाओ, बोलाए लाओ, हमार तो ठीके रही, बिकाए जाई। और उन्हू लोग का बढ़िया रही, ओरिजिनल सामान पाए जाई, डुप्लीकेट वटल ले हर हर लगावत ही। अच्छा सुनो, हम बोलाए लाई था ना, अब उनके लोग जौन जौन लिहा तौन तौन दिहो, और हमें जौन लेखा हमार तो जनता हो, तो का हमार नहरिया पर हमें दे दिहो, ठीक है? जाओ, जाओ, आप कह दाई कह भाई, डराओ ना, हम नाई कहे जाब केहू से। तहार समनवा हमरे हुआं से है। अच्छा मनई, अब मान लिया के जाने कुछ और हम अलग से खरीदी, तो उनके लोग जौने माहौल में खरीदे, वही माहौल में हमहू खरीदब, ठीक है? हाँ, हाँ, लेकिन जाओ बुलाए लाओ, बड़ा पुण्य पैबू आप। चार मनई और खरीद ले, हमार आमदनी होइ जाई। अरे जैसे हमरे मना मा कि लाओ नाखुनियो खुनियो लइ ली और कुछ लइ ली, तो बाद मा अब जे हमरे देखती ना मनई, तो यह कहती दादा बिसाती आए, अपना लइ लिहो, नाई बतायो। तो कब्बो अगर खुलेआम कौनो बिसाती आई तो उन्हों लोग हमें नाई बतइहैं। तो यही मारा सोची तो कि जौन चीजिया उनके लोग छुपावत ही तौन हम छुपाई ली, और जौन चीजिया उनके लोग हमें बतावत ही तौन हम जाई बताई दी कि नहीं। हाँ, हाँ, जाओ, सही कहू, सही कहू, जाओ, लेकिन दौड़ल्ला जल्दी आयो, दियर ना किहो भाई ना, हमार बहुत घाटा लाग जाई। नाही मनई, दादा दियर काहे करब, हम जानित है, साधन मनई तोहरे लोग दादा कहाँ इतना रहत है, दुइ चार गाँव दौड़ देबो और बिकाई जाई, कहाँ एक गाँव काकरा पकड़े बैठा रहो। हाँ, तो समझदार तो देखात हो। अच्छा, जाओ, बुला लाओ। आयो ना, बैठा रहो। उरान है, चला जाब नहीं, तुहाँ वाल का चूना लगाइला हम। हाँ, हाँ, ठीक है, बैठा रहा। ऐसा नाई रे ललकी, हैसा अपने बूढ़ा उढ़ा गावत रही। कैसा बनी, कैसा बनी, कैसा बनी हो रामा, कैसा बनी, फुलौरी बिना चटनी कैसा बनी, फुलौरी बिना चटनी कैसा बनी। हे हाँ जीजी, ऐसा एकर रगिया हम भुला गए रहन ना। अरे, ई बड़ा पुरान गाना हुए, एका हमरे अम्मा उम्मा गावत रही, आजी गावे हो, अम्मा क तो बतिये छोड़ दियो। अच्छा, तो फुलौरी बिना चटनी बनवा जात है। ले आओ, दखिनहिया आएगा। अरे दखिनहिया, आवा, सब तैयारी है, कुल काम करवा भाई हमरे लोग। अरे तो सब तैयारी है ना, तब आओ चली बिसाती आए भाई। अरे वो सुन्नरा सुन्नरा चड्ढी रिया बंडी रिया, का बोला कुल चीज है। बाकी तो दादा लाज लागत रहा अकेला खरीदे तो, कुल जरूरत तो रहा हम। अच्छा, तो एकर मतलब तू होशियारी लगायो है कि अगर अकेल लेब तो शर्माबे और गोल मा लेबे तो नाई शर्म लागी। अरे जेठानी, अब जाओ ना जानो तू दादा। या बड़की दीदी, ललका दीदी, आ चली। अरे का हम सिफारिश करे खाली, एक तो हम हो रहा। अजा जीजी, अनहन का कुल नकली रहा था। यह ले ललका जीजी के बात सुनो, मनहू लोग दुई तीन क्वालिटी राखत है कि ना जीजी, जैसन मनई देखत है तैसन दिया था। तब और का, जे तनिक सहता हेरत होइहैं, तेका सहता देत होइहैं, जे तनिक महंग हेरत होइहैं, तेका महंग देत होइहैं। अरे हमारे जीजी, हमारे तो दादा पिंकी के पापा हमें बहुत बोल के गए रहे, कहत रहे कि इनके लोग से सामान वामान नाई लेवे लायक है, कुल लोखल धरे रहा था। बम्बई से ती पैसा लगाए दिया करी, जाए के चौराहा पर ले लिया करो। देखियो जीजी, जिंदगी भर वही फेरी वाले से लिया गए। अब हमारा तो जब दिल्ली बम्बई कमात है तो बड़ा सेखी आवे लाग। अब हमरे और जीजी के घर ही हैं, नाई कहो कमाए जात हैं, तो हमरे लोग एरी फेरी वाले से लोखलवे लइके पहिनब कहो जीजी। सही कहे दखिनहिया, अभी हमरे तोरा मरद घरे हैं, बाकी इनके दोनों जनिक तो बाहरे हैं, लगाए दिया पैसा, खरीद लिया इनके लोग। और तो क्या हम तो का करब, तो चल हम तो ले लिया जाए। या दखिनहिया है, अरे हमरो साइज कह रही है। ओ दखिनहा, चलो जब तोहरे लोग लेते हो, सब लेते तो ले ली हमहू। नाई बताई पिंकी पापा से और का, कह देबे चौराहे पहिया लिया रहन। काहे दादा, तोहरे मरद कमा धमा था तू लियो, काहे तू मन मारो? अरे रहाई दे, लखलवे हमहू ले ली था, पैसवा बचा लिया। कुछ कहे ना तोसे दखिनहिया, बौरान रहते मुँह बाए, हाँ, वह ठाड़ रहते, जहाँ वही तहाँ से मुँह बाए दी। हाँ? कही था कि मने हमरे सही खाए, तो चली नहीं का करे चली। या जीजी बाबू, हमरे लाज लागत रहा, हमें कुल नाई पूछो उछो गए वसे। धरे तो समनवा नीक नीक हाँ। ओ हो हो, पहिने ओढ़े वाले चीज में कौन कौन शरम। हम तो दादा बम्बई में रहन, और मार्केट मार्केट जाई, तो हुआँ देखी लेडीज बिटिया ऐसे खड़ी हो बेचा, मरदवे खरीद खरीद ले ले जा। हे तो दादा, तू तो बिचवा मा सहर कहर का बात पेली देलू। गाँव मा रहत तो गाँव का बताओ, गाँव मा के ऐसे खुलेआम खरीद लेत ही? चली चल के बताओ, गाँव के मेहरारून के लाज शरम होत है। तब और का? हाँ? नाई दादा, ऐसा कहे मिली। एक ठो कहावत कहा है ना, जेकर शरम तेकर फूटे करम। अरे अब है, चली आहु बम्बई से रही का तो चाहे जौन खुली के हो, नाई लजात रहू, पहले तू ही कुल लेत। आ दादा, पढ़लो लिखलो नाई है हमरे लोग, के ठो ऐसा पर्ची पहिया लिस्ट बनाए के, और मनई एक पकड़ाए दे, और नंबर पढ़ ले, कै नंबर के पहिनत है, दई दे हमरे लोग का सामान लेके घर मा भाग चलो, दई दे ना पैसा। सही बात है, पढ़े लिखे रह गए हो तो काहे आज बगदत। अब दादा मुँह खोल के तो नाई कह मिली। और का कह रे दखिनहिया? हमरे लगे तो ढेर पैसा हो नाई है, एक ठो ललियो चाहत रहा। देखी, ऐसा खत्म भा, तनिका तनिक हमरे ओठम लाग है एकदम हल्का। अजी जी हुई, जे ते पाँव पसार या ते ते लंबी सार। का करे लाली वाली लगावत हो? यह देखो हम बिना ललिए खाई। हाँ, हम तो कही था कि औकतिया भर चलक चाही। हमहू तो नाई लगाई, तो औकतिया है तब्बो, हमरे मरद कमात धमात है, लेकिन हम तो लगइबे नाई करित। आ जेठानी तोहार तो बात जग से नारी है, तू अपन बात छोड़ो। हमार तो बाऊ बिना लालिक नाई निभात। हम बड़े भी नहीं उठ के तनी भर लगा लिया करी था। देखो चाहे ओठवा लाल है हमार, यही कलरिया मगर रखे हुई तो लई लेबा, और नाई तो हो गुल बेहोल बेहोल धरे हुई तो हम नाई लेबा दादा। हम कानी कहे गुलाबी लिपस्टिक देखिए हमरे रिस लाग जात है। अब हत तोरे का चटक्का गुल बेहवा हम हूँ, जबकि पोते रहती तो बेकार लागत है। ये देख नहीं जेठनिया, अच्छा तू तो बम्बई उम्बई तक घूम के आई, वहाँ का मेहररू कौन कलर का लगावत ही? यह लियो, देखियो ललका जीजी, देसी कौआ मराठी बोल, रहक है गौवा मा, और दाँज दिया चाहत ही बड़की जीजी बम्बई क। अरे तो का भा कलरिया पूछत ही, कौन कलरिया, तब का कलरिया है नाई ला सकत ही? कौनो बम्बइया मा बिकायु कलर है नाई? यो मोरे मैया हो, हम झारी को हर मुँह कैली ही। जिज्जी, बम्बई मा हिया है खाली कत्था कलर, वह जौन कत्था हिया बोले जौने का मेहरुनवा कलरवा गाँव में सब कहत है, वह कत्था कलर झारी झारा सबका पोतत देखबू। और कितोई चुआकलेटी कलर बोला, चुआकलेटी। आहे, चुआकलेटिया का पहली दाई नाव सुनेन। हे जिज्जी, हम वह कत्था हवा जानत रहन, कितो ललका, कितो गुलबी हवा, और कितो वह नारंगी हवा। हे, तब आओ चला जा ना, सभे जनी चुआकलेटिया मांगा जा वसे। हे जिज्जी, बहुत जल्दी चला, उ मनैया कहे रहा हम डोली जाबे हसे। अब कौनो ओर रेंग जाए बस रह जाबू। अरे जहाँ ठाड़ी तहाँ ठाड़ी रहो, उनहु गरजे कौनो हमरे लोग का खाली ना आए। हम पूछ पछोर लेब नीक से तब जाब। करे देखने हे जेठनिया, अच्छा उ चुआकलेटिया अगर लगाए लो तो मुँहा उहाँ चकलेटाहिन चकलेटाहिन आई मीठ मीठ। आ जिज्जी, हमहू नाई कबो रंगा लगाए हई, खाली वहाँ के मेहररुअन का लगा देखे रहन। और कब्बो ई, अब का बताई, पूछे पाछे तो रहन नाई मेहररुअन से कौनो। ये तोरे बौरे सहियर मा अगर तोहरे इतना हम रहक पाइत ना, दुई चार मरतबा तोहरे मरद तुहाँ ले लगा, हाँ? अगर वह मेरवा हम रहक पाइत, तो हम बहुत कुछ पूछ पूछ जान जाइत मेहररुअन से, ऐसे रोक रोक पूछ लीत। अरे जिज्जी, उ तो जब जाती तब थाह लागत। बोला तो डर लागत, इतनी बड़ मनई रहत ही, चली ही पूछ लेती। ए दादा, का बोला डर लागे? हम खुदे होइत तो पूछ लीत, कहूँ लाठी मारती का? ओ, हम तो खुदे पूछ लीत कि जवन ललिया लगाए ही, वसे मुँह चॉकलेटहिन चॉकलेटहिन मीठ मीठ हो जात है, तो बतइबे करती हाँ कि नाही। उ कुल पूछ पछुअर मिलत है जब अपने चारों जनी गोल वहाँ रहत। सहियर वहियर वाली झुंड बना के चार चार दुइ दुइ जोड़म जाए ली और तीसरा का बोलिहैं न तकिहैं न बतुअइहैं। उनके लोग से निक तो अपना ही लोग कह राही चलत मनई बोलाए दिया जात है। हाँ, तो ही नाते शहरों के मेहररुआ कहली गाँव की औरतें परपंच ही होती हैं। हाँ, यो चाहे अपने भाषा में परपंचवे बतुआत जाए राही में, लेकिन आने कह देत होइहैं। अब एका तो हम नाई जानित बाऊ कि परपंच बतुआत ही कि नाई, बकिल तो पूछे के हिम्मतिया नाई होत उनके लोग से कुछु। आ जाओ जीजी, एतना जनी है और यही क्यों जनी नाई दिमाग लगाए पावा गए। चल का वही चलो मनइये से पूछ लिया जाए। हे हाँ रे हमारा ललकी, देख तोर बुद्धिया कितना काम कई गए। चल, चल, उन्हीं से पूछा जाए। तब चलो जीजी लपक के, हमें तो लागत है डोली गए होइहैं, तने देर तक सल्लाह होए लाग। अरे बौराहा कहित नाई है कि उनके गरज नाई है, कहूँ नाई डोला होइहैं, चलो। हाँ, अब चार चार पाँच पाँच जनी खरीदब, ऐसा खुश हो जइहैं। चल देखी नहीं, हमरे लोग उतरब तब उतरत टाइम लागी, तो चल रुक। हाँ, इहो बात सही है। अच्छा, आओ हाली तब। चला दादा, खरीदा जाए छक्का छोरी के। जवा माई जानतिउ देवर घर में होइहैं, हे दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे। चली दादा, आज कुल लैली मेकअप का सामान निक निक। अब अपन उहो कुल लैली। हमारे जीजी है, वो मनैया खरीदवा दे तो कोनो तिगड़म कहीं का पानी है, नहीं, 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 हमार बहुत लाज लागत रहा, अकेला ले नाई पावत रहन। अरे ना सब है, हम भैंसा या साई, खुदा लाज लागल, कहूँ खरीद नाई पाए, तोहरे लोग तो मने दूबर ही। अच्छी अच्छी कोनो मेर का दिमाग लगाई और का। अरे अच्छा चलो, बढ़ाओ अगमा करी हिम्मत। मनई, इहे कुल हुआ हमार देवरान जेठानी सब है। आहो ललका जीजी, है जेठानी तो हुआ, आ जीजी। लाओ देखाओ कुल आपन। अरे वो का आपन देखाई? ओ देखो जीजी, का समझ गए? अरे तो वह मेर तहर कहाबो रहा तो का करा? लाओ मनई कुल समनवा देखा जौन जौन जे कहा है। हाँ, तो यस कहो। अरे आपो लोग बैठ जाओ, तब इत्मीनान से खरीदो। बैठ जात जाओ हो सब जनी। अरे तनिक तू अत्ते रहो तो, तू तो झबियों में घुसरत चली आवत हो हमरे। अहले दादा घुसुक गन, तू तो जान पर ऐसन बोलत हो कि जैसे चोराए ले तहार। सामानवा तो नीक नीक धरे हो मनई। हाँ जीजी, कुल चमचमात है। नीको देखात है कुल। अरे जीजी देखियो हा कैसा मकात है, मने तू हमरे झबियों में घुसरी चली आवत हो। सोचा था कि चोर ही। का फुसफुसात हो कनवा में तोहरे लोग? अब भैया मेहरारून के बाती का इतना ध्यान ना दियो। तू बेचत बाचत हो तो उसुर फुसुर हमरे लोग करबे करब। आपस में सोच समझ लिया जात है तब कुछ लिया जात है। अरे काहे कोनो ने डरात है, जौन तू कहो है कि दादा हमरे झबियों में घुसरत चली आवत तनी वत्ते रहो, तू हमें चोर डकैत जानत हो। वो तो मने कौन गलत कही था? गाँव में मेहरारू ऐसे झउआ किनरवा किनरवा घेर लिया थी, तोहरे लोग तो मने लाइन से बैठू, ऐसे पकड़ घेर ली, हाँ, अरिया अरिया मधु के माछी आस, जैसे मधु के मछिया छतवा लगाए रहत ही, अरिया अरिया कुल मधुमक्खी अभी ना आती, वह मियर भन भनाई हैं, और कुल मिली निकार निकार खोस लेती ब्लाउज में। अजय ढील ढील सियावत है तो चाहे खोस ले, हमरे लोग इतना टाइट पहनी तो कहाँ खोसब? अरे हम का जानी टाइट पहनत हो कि ढील। अब तेरे बोल रही है कि कुल का खाते, ये कुल का कहे लागे रे? आज जिया के लिए बार तो बोला, हाँ? मने जब तिखाड़ा था तो का करी? ह्या मनई, सुनो ई ना, हम्मे चुआकलेटी दे दिहो त लाली। ऊ कुल कलर हम नाय धरित, सीधा हम लाल वाल कलर धरित बा, उहे गाँव ढेर बिकात है। ओका कुल गाँव वाँव मेहरारू नाय लगौती, कहाली करी खायस लागत है। तब जवन चाहा जात हो हइये ना है, तब का ली? अरे जीजी, हमार जीजिया लेवा दियो, ये हमरे बनाई है, भैया ठुरहान मांस लिहा है। अरे ऊ तो हमरे ओनाई है। हम खुद सोच मा बूड़ी है, कैसे मांगी? हाँ, तोहरे लोग दूबर पातर होई थी, तो मांगी ली, तो मोट मनई ले जाए, जाए ला, जरूर से कुल कह देला, दादा, तोहरे साइज के कुछ नहीं है। हाँ, संसारों मेहरारून का चर्बी गल जाए, लेकिन हमार नहीं गली। या ललकी, तही हमार चीजिया मांग लेते। कौन चीजिया जीजी? या कौन चीजिया, जौन चीजिया मांग लाज लागत है? वह और कौन? या बाबू जीजी, हम जहर खा के मर जाब, लेकिन मांग नहीं पाई थी कुल। ये नास नहीं के हुआ गवा देख धरे हाँ, हिला दे तनी भर कह दे है चाही। ए, आई कौन सलाह करत हो, हाली लेती हूँ। ऐसे इतना देर में आवा गा बा मनैया भाग जाई। अच्छा रुक जाना जीजी, दखिनैया के जेठनिया से कही था, वो बम्बई समय में रह काहे दादा बनाए ले जाइए। ये दखिनैया जेठनिया सुनी, जीजी को हजरिया लवाए देता, शर्मा आथी ना का पावत ही। और तू भले भा बम्बई में रह का तोरे ना इलाज लागी मांग लेबू। अच्छा चलो हर मोह करो मांगी था। तब मने बम्बई रह का है शर्म वरम हमार खुली गा है। जीजी का ठीक है, दखिनैया जेठनिया कहती बम्बई रह का है हमार शर्म वरम खुली गा है। या दखिनैया, तोर जेठनिया कहती है बा मांग देता बम्बई रह का है हमार शर्म वरम खुली गा है। अब चलो दादा नीक जी आई यही हुआ। या मनई, हई हररका नीलका ललका कितने खाए? ये भाई, ई हररका नीलका ललका कितने खाए रे, ओकर नाव गाँव बताओ। अरे भाई, अंडरगारमेंट का चीज। ई तो बाऊ हम पहली बाजी सुनन। गाँव वाँव में तो ई कुल कह के क्यों कुछ नहीं मांगत। हमहू वही लायक सामान राखी थे जौन गाँव के मेहरारून का समझ में आवे और जौन हमार बिकाई जाए। ओ, हम जब बम्बई में रहत रहन, तो कुल लड़किया वड़किया सहियर के आवई, तो खरीदे तो बगलिया हमहू ठाड़ी रही खरीदे कती कुछ ना कुछ। तो वन्हन ई जब ई कुल चीजिया लिए पहिना वाला, तो कहे अंडरगारमेंट का चीज दिखाओ। और तोके जब तू बेचत बाचत हो तो तुहे वैसे सोचे के चाही कि लाओ दे जौन मांगे, तुहे तो कुल सीखे रहे के चाही कि के का का कह जात है। अरे तो दादा कौन कही तू अपना करती खरीदत हो, खुल के मांग नहीं लेती हो जब हमरे लोग कती मांगे खाए। हाँ तब का सही कहत हैं जीजी, आने कती मांगे खाए तो कह दियो, कौन तुहे तो खरीदे नहीं के लजात हो, हमरे लोग का लगा कह दियो। चलो अच्छा, हम बम्बई से रह का है ना, हमरे शर्म नहीं है। हाँ, तो ही नाते तो तुमसे कहा जाता, तू सहियर कहेर मारे के आहियो। हाँ, हाँ, घूमो ई मनैया कोरिया, तब तो कही। मनई, उहे दियो, जौन मेहरारू मांगत का लजाए नहीं। बस, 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 समझ गन, समझ गन। यह कुल तरीका से कहो तो जल्दी बूझी। हाँ, तो लाओ, दिखाओ। नहीं मनई, दिखायो ना। बस खाली अखियाँ मून के तू दे दो, हमरे लोग ले ली। ई तो बड़े करियरे ताव प्यास में डारियो। मने अखियाँ मून के काहे हम दे दी? के का ध्यान, के का ना, के ब्लाउज में खोस लिए? चोरी गाँव में बहुत होता, बड़ी चोर मेहरारू होत ही। हे, गोहूँ के साथे घुनो पीसत हो तू। जे होइहाँ चोर ते होइहाँ। हाँ दादा, हमरे लोग का ना कहे हो। कह रही कही तुमसे मनई। अच्छा ठीक है, तो हम तो बाबू अपन आँख खोल के पकड़ाइब। जे खरीदियो ते आँख मून लिहो। हो देखो, बस चाहे घरे कसा हो जा कि ढील हो जा, सैजियो ना जानी। अरे तू मून के पकड़ाए दियो, हमरे लोग सैजिया देख ली। ई तो हमार बड़ा करियर नरक भया, ऐसन गहकी हम कब्बो ना देखे रहन। तब आज देखो ना, जब समाज मानी करबो त तरह तरह का मिले हैं। अब ऐसे देखे होबो जेकरे खरीदे के तमीज नाई रहा होई, अब हमरे लोग के तमीज है खरीदे का। यह हमेर का तमीजियो नाई होए के चाही कि परेशान कइ दियो बिसातिक। तब आखिर कौन बेजा कहा थी? अब इतना तो सहियरो मनाई के बेशरम होत है कि समन में पहिन लिया, देख लिया। अरे सहरवा में साइज जानत ही, पढ़ के लाई जात ही। और तोहरे लोग तो यहीं अब का इतना चियार चियार देखबू कि भसकिन जाई। ओ देखो, तब लोखल धरे होबो तब डरात हो कि भसक जाई। हाँ तो बाबू, एका जान ले, ठोंक बजा के लियो का आदत हमरे लोग का, ओका अच्छा फैला अलग देख लिया जात है कि मजबूती है कि नहीं। रहे दो ना, तोहरे लोग का लाली लिपस्टिक चूड़िया बिंदी तरकी है, अगर लेखो तो लाइयो। और कुल बाबू हम तोहरे लोग के हाथ में नाई धरब, बढ़ाई देबू लास्टिकिए। और देखात तो ऐसन ही कि लेबो नाई करबू। अजी जी बाबू, हम तो लेब चाहे जौन हो, हमारे एकदम से चलेबुल नाई है दादा। हम ऐसा पैसा धरी था तो हमार गिर जात है, ढील है ब्लाउजिया। वह हाल हमारा है। मोबाइलिए सरक के गिर गया है एक दिन, तब आधे राही गन खेतवा में तब पाए नहीं तो कहो कोनो देखे नहीं उठाई ले जाता। लिया जाए या चाहे जौन हो। अरे मनई मान जाओ ना, तू अपन अखिया मून ले, हमरे लोग के हाथों में पकड़ा दे, ऐसे चियारब वारब नाई भाई, तोहार फैलाए वैलाए नाई जब तू डरात हो, ऐसे खाली आराम से ती देख दाख लिया भाई, आइज साइज। गजब हमार नरक भाई, अच्छा दीत है। कै नंबर निकारी? हम दे दो 28। अजी जी, गिनती का हम कौन शर्म नहीं? अरे ना, सब गिनती है, कहम तो हमरे शर्म लागत है। सीधा 100 नंबर लागत है रे। यही मारा तो हम धंस जाएला कहूँ दुकानी उकानी पे। और झिनकू के बप्पा दादा ऊपर से बिगड़ी हैं हमरे ऊपर। या ललकी, तै मांग लेते हमार संतिया कहे का 100 नंबर रे। अरे तो गिनतिया का हम कौन शर्म लागी, सही कहते रखने हैं। चलो हर मौका कह दी था। हाँ कहो हमार ललकी। लाओ न मनई 100 नंबर। बाप रे बाप, कहाँ तोहरे होई? ले आओ ले, सुनियो। आ ललका दीदी, 100 नंबर तोहरे कहाँ लगी? जा दादा, अपन सैजियो नाई जनती, निहायत एकदम से उहे ही का। बहुत देखन, इतना बौरही मेहरारू नाई देखन, मने एक हड्डी के दो बार पातर हिउ तू 100 नंबर। आ मनई है, इतना उल्लू गंवार ना जाने हम, हाँ। हम अपना कति नाई मांगी था, हम अपन जानी था कतना लागत है, ये जौन हई बिचवा में बैठी ही। मरे जिज्जी चाही 100 नंबर। हम का जानी, हम तहार जिज्जी के हुआ। हम ही हुए मनई। ठीक है, ठीक है, तब का करे दूसरे सोर्स लगावा जात, अपने कह दिया जात, सीधा 100 लागी। लाओ दियो दादा। धंसी गए आज। अरे दखिनही जेठनिया, जिंदगी में पहली बाजी आज हम 100 नंबर के उस मुंह खोली के कहना है। अरे जीजी जाओ, सहियर ओहियर मा रहि लो, 2-4 महीना बकुल शर्मवा खुल जाई। आ ये तो और नोखम बम्बई का चली गई, मारी जीव कचवाए रहनी जब हुआ था तब, जान पर कितनी बड़ी सहरी हो गई। या भाई, ई कुल बहसबाजी अब बाद मा करे तो बहुत या काज कराई तोहरे लोग हमार। लाओ अच्छा लाओ मनई, सही कहा था। अरे सही कहा, कही तो मारी भूज डारी, तू चली गई बुलावे इनके लोग का, लौट के आए आधा घंटा। बड़ा तू होशियार है, आधा घंटा बिड़वे ना है तो आधा घंटा हम लौट के आना है। तना झूठ ना बोलो। लाओ ना मनई, लाओ दे दे, अब दे दे, चाहे अखिया मून के चाहे खोल के, अब तो शर्मा छुटिन गा हमार। तो खाली वह भर की और कुछ? ला, हमार ललिया दे दियो। जब चुआ के लटिया ना धरे हो तो वह दे दे, चाहे कत्था चाहे लाल ना दियो दादा, कत्था हवा दे दियो। हाँ, कत्थवा है हमरे पास। अब आपका काव चाही? केका, हमें? हम बाऊ चुआकलेटी चाहत रहन तो चाहत रहन, रहइ दो तू ना। हमार मरद बहरे कमात है कहि देबे, और बाहर से केउ गाँव में अगर आवत रहिहैं तो भेजवा दिहैं। ओ, एक ठो लाली कत्ती अतना इंतजारी, अरे कत्था हवे लइ लियो। नाही हो, तू आपन ओठ हमार ओठ मिलाइ लियो, हम चुआकलेटिए लगाई था हरदम, उ पता नाई चलत ढेर। उ तनी करिखहवा लागत है, लेकिन हमहू सौकिया गन तार देखी देखा के लाओ लइ ली तो हइये ना उनके। रहइ दो मनई ना, इनके लोग का दियो, हमार रहइ दियो। हलियो, लियो, देख लियो, लइ जाओ। आही मनई कवन मेर फेंकिन दादा, तो पहिनाए दिहिन। कहो, तू कौन मेर फेंके वाटक दे जान पर पहिन लिहन ऊपर से। देखत है जीजी मनैया का, बहुत हरामी है लागत है। मने ऐसन साधि के फेंकिस कि अटक गए। अरे बौरहिया तो जनाए मान का कर मनैया सोए लागे। नोच के पिछवा लुकवाए ले बौरहिया। ले लुकवाओ तू। हाँ, चलो बाहर घूमो, लुकवान। अरे अच्छा सुआरी, उठा के बहान चबत गया तो हम का करी? हाँ, सुआरी उआरी बोले लगा लो, गलती कर दो तो सुआरी। आवा जा ललिया, उठ उठ आप लोग बिछि लियो ना, अब उतने दूरे हम दियब नाई, अगर दियबो करब तो गिन के दियब। काहे से भाई एक ठू दुइ ठू खोंसे वाली बहुत होत ही, कई बाजी धोखा खाए चुका है, आप लोग बुरा ना मानेव। खोंस लेत ही कुल, खोसनो उन्हन के बहुत रहत हो, कहीं हम खोंस ले ली, ब्लाउज तो बतिये छोड़ो। साया ब्लाउज एक ना बचत। अरे अच्छा मनई, तोहरो कहबो गलत ना है, खोंसत हइये तो तू जानत हो। जाओ हो ललका जीजी, उठ के लइ लो वहीं। आई था मनई, आई था। हाँ, आओ झट से लियो, पैसा दियो, चली हम।